चढ़ते सवान बोलिया बोले पापी मोरवा, पिया मोर राय परदेसवा ना। का हो दीदी, बन्ने गाना ना गाए ना आवत हो? अरे गाना का गाए ना आवत है रानी, देखत हऊ जौन है बादर ओदर करे बा, 2-3 दिन से बरसत है, गेहुआ जौन है ना झुरात ना आई है। हैं? अब तो झुरवावत है, घरे में कुछ खाए के ना आवे, कहाँ तू जात हो? बस ऐसे चली आए तोहरे घरे, तनकी देखे का करत हो। अरे सुबेरवा सुबेरवा तो है, आज जौन है, का है, नवमी है, दसमी है? अच्छा है, जवन होए। अरे जाए के अपन अथुआ अथुआ बनावे चाहत रहा, सोइना ओइना दाल ओल पीस के, धोए ना हो का, बनिन का? अरे कुल बन हो गए। अच्छा, चला ठीक बा। काहे चूल्ही डाल दे तू? का? ये गेहूं। अरे गेहुआ चूल कहाँ, गैसे खाना बना तो चूल्ही डाल दे। चला अब, चला, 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 सोता आइले। आओ, बहुत दिन बाद तू दिखाई दे, कहाँ गए रहू, नैहरे ओहरे गए रहू का? चला अब, आवा, चला, चला, आवा, सोता आइले, बहुत दिन बाद मिली है, तनी मन के बात हो जाए, दो चार तनी, बहुत दिन बाद तू मिली है। हम कहे तो हैं, हम कहे आवत होत ना है, नैहरे ओहरे का, हम ही सोच में पड़ी रहे। हाँ? बसवरिया में का रानी, हमरे ये बसवार पर तनी छाँव रात यहीं पे बैठा, यहीं तनी बात ओत कही जाए दो चार ठे। बतावा अपने नैहरे खा लो, का कैसे बाटेन तोहार भैया वैया? ठीक बा हो सब। हाँ? ठीक बा। सब ठीक बा? हाँ। अच्छा, हम कहे आवत ना हो, हम कहे कहाँ चली गऊ? अरे तो ही बात है जौन तुमसे खूब बतिया। उहे तो रानी, हमहू का बताई, केकरी के यहाँ जाई, आजकल केहू के यहाँ जाहू लायक ना आवे। हम सोचे कुछ खबर उबर रखे होबू। खबर तो बहुत बा, देखत हऊ गाँव गिराम का होत बा, बहुत खबर बा हमरे पास। हम सोचत रहे तू आवत बताई, हमरे पेटवा में चूहा कूदत रहा। इतना दिन से नैहरे रहे बतावा। हाँ। तो हमें पता ही ना लग। उहे तो यार। उनसे बात ही ना हो पावत रहे। नंबरवा तू ना दे के गऊ, गऊ वहाँ भैया के लगे, भैया के लगे मजा लेत हऊ, तू कम थोड़ू ना हो। तू हमरे मजा लेत हऊ। तो का करी, मजा न ले, इधर आऊ भैया के यहाँ इतना दिन बाद आऊ है, भैया पानी वानी पियाई के। अब हमें कुछ पता ना, अब तनकी हमहू कुछ बतैबू उतैबू। अरे बतावत है, अरे रानी का कहते? देखा तो खाना बनाए, तुरंते हम भागी आए तोहरे लिए। खाना ना बनाए भाऊ? तब का? बे रानी मोरी, अबहीं त हमरे अगिया ना बरी, हमरे बुढ़िया के बान मार भन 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 सुबेरे से उठी बे जब से ने। अरे रानी पूछा मत, एकदम बुढ़िया के पता न बुढ़वा बुढ़िया के बरमाई भुखिया चाप चढ़ जात है, इन्हने पेटवा में एकदम जौन है ना चूहा कूदे लागत है। इन्हने जवनिया में पता न केतना खात रहा उन्हें। अरे तो ए बुढ़वा ममो हमें तो और अटकाई देत, खाई ममो वही हग देई। अब बहिनी हमारी तो साफ करे को तो ओकर पेटवा सही ना ही रहत। बाहरे खाना देवा करा। के के? बुढ़वा के। बाहरे खाना का देवाई बहिनी, कहा था हम कुल बना। गया था का? हाँ? घर में। घर में का घुस जाता ममो बहुत तू है जानू। एक दिन आए रतिया के, हमरे खटियो पास सुते लाग। अरे हम उठ गए, हमको सियरा आई के का? अरे। अरे, कहा थे, अरे, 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 किए हर के, अरे, हम तो एकदम कहे, "बैठ तेरी बुढ़वा की, तोके दिखात ना, चश्मा बनवाई दे बहिनी ना।" हम कहे, "बुढ़िया के समझाइ ले, नाहीं तो हम चली जाब नैहरे।" अब बात ठीक बहिनी, चाय वो पिए, सुबेरे चाय पिए चला जा, चाय वो थोड़ी न बनाई थे। अच्छा। हाँ। अब हम सुबेरे सुबेरे ये मारे आए हैं ना, हाँ। कि इतनी खबर तोरे लगे होई कि पूरा दिन बीत गई। खबर का बा, खबर उहे ना बा। बाहरे साइत आधन बताए तो तू। बहिनी हमरे उहे देवरनिया खबरिया जवन बाय। अच्छा। अरे ममियवा बहिनी रतिया भर सोवई नाई देत। का करत है? अरे पता नहीं कौने ममवा से बतियावत है, अपने भतारा से बतियावत है, पता नहीं कौनो और तो भतारा से तो इतना न बतियाई, भतारा के पास टाइम बे। आजकल मेहरारू कोनो भरोसा ना। कौनो भरोसा ना बहिनी, हम का बताई हे भैया, जुग जमाना इतना खराब चलत बा। लाज शरम तनिको ना बा। एकदम लाज शरम ना चलत बा रानी, कुछ ना लाज बा, तनिको लाज बा। इहौ ना कि हमरे जेठनिया सुती बा, खटिया बगलिया में सुती है तोरे। तोरे समझ में ना आवत बा, हैं? अरे का हो, ठीक बाटे, आई बजारे, रसगुल्ला खियइबे, केला लइके देबे, एक इतना पैसा दे दे। हम कहे, हजर लंडो के इनके तो मामी के ना पेटवा जर गया, हैया पकड़ ले इनके। ओए हे रानी, जहाँ लिया एक बैठाए हो, मच्छर बड़ा काटत, तनकी बारी सरक गया। अरे बहिनी, आवा है, तनी पिछवा चली आवा। अरे बसवरिया के वजह से रानी ने बहुत मच्छर, हमने का बताई, मशीनिया होती जो ना काम करत। बसवारी मशीन काम करी। यार बूढ़ा कहाँ है? कौन बुढ़िया? बुढ़वा को तो चाय बनाए पिया के भेज दो। बुढ़िया ममीना कम बा, वह भतार के छोड़े ना चाहत, लगाए लगाए इन्हें बुढ़ौतिया में सुता थे रानी। अरे बहिनी कुछ पूछा मत, मच्छर काटने आवत हैं। अरे अम्मा कहाँ हो? अरे बहिनी दुकानी जात है तमाखू आने। अरे अम्मा सोता है ले तब जाऊ, पता नहीं कहाँ रहा तू, बड़े दिन बाद दिखाई दू, कहीं गए रहू का? हम बैठा है आ रहा है। अरे यहीं बैठ, तू का हमरे लगा? मैं कहाँ भागी जात हो? बैठा ही तनी बात होत हो, बहुत दिन बाद मिली है तू। ओ रानी, और बतावा का हाल समाचार बा? और हाल चाल तो ठीक बा। हाँ, हाँ। और जाता दुकानी, हमें तमाकू चाहत रहा। अच्छा, तमाकू चाहत रहा। हाँ। हाँ। तोहरे खाए के ना बनावत है, कब पानी पहुँची बुढ़वा के? अरे अम्मा, तुहू दाल ओल भे हई, दाल ओल भे हई। अम्मा रहीन, अम्मा कहे, "अम्मा पीस दू, हम आवत हई।" अब्बे जाबे हम बनाई लेबे। अम्मा जौन है ना, थोड़ बहुत कई देतिन, उहे बुढ़वा ममवा जौन बा ना, उहे बहुत हरामखोर हो। हम तो कुल बनाए नाई के आवत है। हाँ, ई कुल बनाए नाई के आवत है इन्हन बहिनी। बतावा बहिनी, तू बनाए भाई, ई खतरनाक नहीं बहिनी, कुछ ना करे भाई। अरे अम्मा, खतरनाक ना बाय, तोहे ना पता होई। हमने आए के बहुत पर्सनल बात करती, हमने तो सखी है, जनते है, गौने डोंगे के। हाँ, हाँ, जनते। अब इन रहीन ना है, इन चली गई नैहरे, तो हम कहे, "आ हैं, तनी इनसे मिल ले, कुछ बात होत हो जाए।" तो वह बतिया करत रहे, अरे अम्मा, वह अपने देवरनिया के बतिया पूछ ला अम्मा से। हे भगवान, एकदम जान ला कि सुबेरवा उठी ना, वही खेते, वही खेते, पता नहीं कहाँ कहाँ लई जाई, वहाँ से कहीं से काव लई आई नोच के, कहीं से काव लई आई नोच के, ओके लाज इज्जत में कौनो डर ना बहिनी। का अम्मा? अरे तुहू कुछ बतैबू, बतैबू? का बताई बहिनी, अबहीं घूमत है का जानी कहाँ बजारे बजारे। पतोहिया? हाँ। तोहरा पतोहिया त कम ना आवे अम्मा ने। बड़ी खतरनाक है बहिनी। हाँ, घूमत बे? हाँ? हाँ। अरे अम्मा, हम का बताई, जानू, हमसे काल झगड़ा कैली है, हमरे देवरनिया हो। हाँ। काल झगड़ा कैले, कहे कि तई जौन बनैबी दुनो टाइम तई खियैबी, जब अम्मा हम खेतिया बरिया करत हई, घास भूसा कई के लावत हई, हाँ, हाँ। तो तब घरा के चुलिया उलिया न करबी? करही पड़ी। हाँ? बुढ़वा मामा ओकरी तरफ से बोलत है, बहुत बोलत है, "ना करी, ना करी, ना करी।" हम कहे, "मामा तय कर और न कर, हमसे मतलब ना हो। अगर उ घरे करी तो हम बाहरे करब, अगर उ बाहरे करी तो हम घरे करब, अगर उ ना करी तो हम अउन करब।" हम अउ कुर्सी लगाई बैठी रही, सुबेरे कुर्सी लगाई बैठी बे, देख ले, कौनो खाना पीना ना बनत बे। उ तो हाल बाय। बतावा बहिनी, ना खाना बनावा, फिर कब डोली पहुँची? उहे तो हम कहत हई, खाना वाना बना लेवे के चाही, कब हमई देखत हई, पानी पहुँचावे के बा, शरम वरम लागत बा। आ? कब बुढ़वा के पानी जाना जाई? उहे ने, इनके घरा वाली निहदिया बाय, एनहु के दौरान सही नाई बे। उहो बन्ने घूमत है। हाँ, उहो बहुत बहुत घूमत है। और का? उहो लतखोर है कि हमें कहत बा, तोके कौन देख के जरन होत बा? तहू काहे न घूमती, तहू वो बतियौती। अम्मा हमें कहे सुनू है, हम गौने दोंगे बहिनी इतना दिन आए होई, हमरे इतना लड़किया भगवान दे देन दू चार हम आई जाई थे जानू। हाँ। हम आई जाई थे, समझ ले, एको काम छुअत नहीं। अच्छी रहा तो हम ही कुल करे के होत है। इहे तो बतिया बा, आजकल के जौन है ना, आजकल के जौन उ हईन, जौन मेहरारू हईन। कि मिल मिलाए कइ ले, हाँ। लेकिन ई ना सोचते तनी। इहे तो बतिया है, मिल मिलाए करे तो कौनो बतिया न बिगड़े। अरे बहिनी, देखन दादा करे जाए। उहे हम कहत ये करिहे हम। दादा रसियन तो चूरे हईन। ई ना देखत हईन कि दादा करब तो इतना दिन हमें आए होई, हम कुल ससुर संभारे हई, समझ ले। हाँ। हाँ, कुल हम संभारी, खेती बाड़ी कुल अम्मा हम संभारे हई, जानू। लेकिन हम का बताई, हमरे तो एकदम समझ में ना आवत, हमार जिंदगी ये घरे आए के नरक होई। अखे मामा हुए हैं, फोन करिहे तो कहिए, "का रे, का होत बा? माई ज्यादा मत बोला कर, झगड़ा मत करा कर।" हम कहे, "तब वही के मामा के चलते तो आज ये कुल होत बा।" ए बहिनी, तो हम लोगन बतियावा, हम जाते दुकानी। जा अम्मा, जा, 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 जा। जा, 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 आना है। जी, अब मुश्किल है, हाँ। जल्दी से सारी में लगाए ली झाड़ू, नहीं कमवा कुल छूट जाई ना। अरे, एक ठे हमरे बाय जे जेठान, वो तो हमार जान ला कपार खाई नहीं। जल्दी से बटोर दी और चली कोई स्पर डाली गाय ओई के। बस होई है। जल्दी जल्दी कई डाली कुल काम, खाना पीना कुल बनवाए बा, आज पानी पहुँचावे बा। एक तो साड़ी ना, कहा थी नई साड़ी ला दे तो पहिन लेब, ताकि निक लागी। ला हो, खा माता, खा पिया दूध दे, अब बढ़ावा हमार लइका बच्चा कुल बताए। तुम्हें बातों मुँह देखत हो? ला, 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 ला। ला। रोटी पानी करो। अरे अम्मा। ए दुल्हनिया। हाँ अम्मा। अरे तो बड़ी बुराई करत रहने वाली। के करत रहा अम्मा? अरे वो है दुल्हनिया। अरे दुल्हनिया हमारी बड़की करत रही का? हाँ, बड़की दुल्हनिया। का कहत रही? बड़ी शिकायत तोहर बतियाए को। शिकायत बतियाई में? हाँ। अरे, कहीं ऐसन तरह कहत रहन कि फलाना के संगे जाते कुल करत है? हाँ, कहीं बाजारे जाए ले, रसगुल्ला खाए ले, कहीं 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 जाए ले, रुपया ले ले, मिठाई ले ले। हैं? तब का? जब हमरे घरे मरा जना है, तब जेकरे संगे जा, बाहरी पड़ोस के न खोजब हम, बाहरी खोजी जाए के। कतौ और कोई बुलाई? लेकिन ओके समझदारी ना जाए। काल उके जाले रसगुल्ला खाए बाजार में। अब उन्हें बताई थे ओका। लगैली। अरे हे नानी हे, हे नानी हे, हे। का बे? का बे? घरे घरे देखा तो जल्दी आज कचरा का ये सुबेरे सुबेरे कर शर्म ना लागत बाय। चुगलाई करम बहुत तेज है तू, है? जे टाइप बैठा घर दुआरे ये कुल करबो। देखा था मामीवा के, ई हमेशा झगड़ा करे बिदा छुआ में उभा रहत है। करे बे आज तसला खींच के मार देख ले पहले तोरे आँखी की बात है। अरे तो कौन कैसे कहे तोरे? कवन ना कहे से? हाँ। काम धंधा करे, हम इतना बिजी है, हमें इतना टाइम बा ना चुगलीपन करे के, समझू? हम चुगलाई करे थे तोर? करे पहले कौन चुगलाई करे? ये बैठी बे, पूछ ले। चुगलाई ना करू है? कौन चुगलाई करे? पुछाई दे। कैसे पुछाई दे? बुलाई उन्हें। के के बुलाई? हाँ? आए? के के बुलाई? हाँ, बुलाओ। दूध के दूध, पानी के पानी हो पानी पानी हो बुलाओ। तोर चुगलाई हम करत है, हमने अपन जो है ना सुख दुख बतिया देते हैं। नहीं, ए, ते का कहत रही रंडी में? हैं? ते का कहत रही? ए रे, बड़ी हरामी। अरे, तोर जेठान है, तोरे सही बात बोले थे। यही तो, ये तो खुद नंबर एक है, रंडी हो। हाँ, तो के बुलावत हो? हाँ, रंडी नंबर वन के रंडी है। तो सही है, बाकी सब रंडी है। एक माहौल खराब करत है। ऐसा कर दी ना, सब पकड़ के मरबो करी, तोके बताइ देत हई हम। वो तो जौन कायदा है। के मार खाई, के ना मार खाई, वो तो सब जानत बाने, हाँ। जौन करत हो। सब जानत बा जौन करत हो। अपन करत हो, उनकर घर, ओकर आग उनकरे घर लगावा, ओकर आग उनकरे घर लगावा। के लगावे? तोहार काम है। हाँ, जैसे जैसे करी, वैसे भरी। बढ़िया हो। हाँ। बड़ी हो, शर्म लिहाज करत रहे, हमके चला हो, कोनो बात ना, बड़ी बहिन है। हाँ, बड़ी बहिन है, ये देख ले बहिनी, देख ले, ये तसला खींच के मारत है, देख ले। झगड़ा करत बा। हाँ, बहुत झगड़ा है, वही रंडी में कम ना है बहिनी। घरे काम धंधा ना है बा, हाँ? काम धंधा ना तोरे घरे? अरे, चली आवत है, उठाए। आवत है, काम हम करके आवत है। उनके घर का, उनका घर कमा जाता है। बुढ़वा इनके चिल्लात बारे, कहाँ के पतोहिया, कहाँ के पतो, कहाँ गई रे, कहाँ गई? और ये बैठी बा तोसे बात बत का बा, मेरे साथ हमार सखी है। हमें बुढ़वा बुलाई? हैं? बुढ़वा बुलाई एकर? एकर बुढ़वा, हैं? कमवा धंधा, कमवा उमवा कुछ करे रे बाय ना, बुढ़वा काहे ना बुलाई? का ना काम करे बे? तोके पता बे? तोके पता बे? पूरा खाना वाना बनाए का आवत बे? खाना वाना अच्छा। हाँ। वो तो जाके देखा कितना शोर शराबा हो घर के, जाके देखा। दोपहरिया उठी है। रतिया तिजरिया टहरा तीन खुद और दूसरे का हमें बदनाम कर। गई ना, हाँ, सारी में झाड़ू मारत है, 1 घंटा झड़ुआ भाई, तेरे के झड़ुआ ना मारबा, तसला लेके आई में मामी मारे। तसला लेके आए कुल गोरू खियावा के बाद जब कुल हम करब ना। हाँ, जा कर, जा तू बुढ़वा से कह दे। अबे खाना बना, तू बैठी है सिर्फ। हाँ, बनबे करी, अब ना बनाई हम, अब ना बनाई, दादा रसी तय करत थी, अब ना बनाई। अबे हम बुढ़िया बुला सी तब। हाँ, तो बुढ़िया बुला के लेके आओ, जो बुला के लेके आओ। इतना समझ ले, बुढ़ाई के हम लिहाज करत हई, और कुल चीज तोहे बतावे, कोई जौन जौन बताए हो हमसे। झगड़ा हो गया। हाँ, चला, खड़ी हो यार तो। हाँ, खड़ी करा। पहले ही बतावा। हाँ। बताओ, माई बताओ इनसे तो। का कहत रही? अरे, तो हम बहुत बतियाए थे। अरे, बुढ़ैया, का बतियात रही, बताइबू कुछ की ना? गरियावा थकाल, बजारे जाले, रसगुल्ला खाए जाले। अरे, ए बुढ़िया, तोरे साथ लागत कुछ? तहिया कुल करत है। ए, नानी, ए, ए, बहिनी बहुत कुछ रसगुल्ला खाई, बजारे जाई, हम चाहे जवन करी, हम तोरे पैसा करा सही कौन? बड़ी खराब बा, वही तो सरिया उठावत बा। तोरे सरिया उखाड़ कछाड़ मारत है। अरे बहिनी, बज्जर अपने नैहरे झगड़ा हुआ है, हे अरे बुढ़िया, तोसे कौनो बात पचत ना है, तोसे बतिया, कुछ समझ बूझ के बतिया, तो तक जाके कही जाई ते। अरे काहे ना कहब? काहे ना कहब? का लागत तू तोर? ओकर बुराई हरदम बतियावल कहब ना। ओकर बुराई हरदम बतियावत है। हाँ? हमने बतियावत है, बहिनी देखा, हमने कितनी बढ़िया बढ़िया बात करे। एक तब ये बुढ़िया के ना, ये बैठावत ना रहे। इन्होंने आग लगाया, वो पूरा गाँव जरत बा। ये आग लगाए। इन्होंने पूरा गाँव खराब करा, तो नया नया लौंडा खराब कोई ना होती नहीं। हाँ, नया नया लौंडा खराब कोई ना होती है। हाँ, ये बुढ़िया के का, और का बात बताए रे बुढ़िया? आज बाद हमरे को घरे को दिखाई मत, एके मत बुलाऊ रानी, तू तो यही बुला ले, तू, तो नहीं आवे, भाई। देखा तो, तो हम मना कर रहे थे ना। हाँ, हम मना कर, घरे को नहीं आए। हाँ। दुकानी पे। हाँ, कहीं गऊ जाते दुकानी पे, अब गऊ हर चुगली करके चली आऊ। अब जवन कहे रहा कि, उ तोहने कहे रहे, उ बतियाओ थे, कवन कहे उसे? ना रानी, तू तो एकदम मार करवाई देबू हमरे देवरान जेठान में। देख, देख, देख। पुरनिया होई गयो, तोहरे तनिको लाज लिहाज बा? इतनी सीधी बनत है, देवरान जेठान मार करावत है। अब हाँ। जब चुगलैया करत रहो, तब ना देखे रहो, देवरान जेठान के बा, के ना बा। चुगलाई, हकीकत कहत है, जौन हकीकत अरे बड़की दीदी, हमार महतारी समान हो, काहे कैसन करत हो? अरे महतारी समान है, हाँ? तोरी का, अरे नहीं, बुलाओ जिन करा पहली बात तो। ठीक है? ठीक है। तू हमार सखी है, हमारे नैहरे खाई, सखी। तू आई, तू हमरे लगे आई। तो लोग रणनीति दोनों जने के रही। हाँ, मोहब्बत। पहले हम चलते थे, पीछे पीछे तहूँ आए। तहूँ आए। हाँ, अरे, ये हमार बहुत बढ़िया तो चला फंसा लेत हो। के? नहीं, तै जाती हुआ। काहे? बतियावती ना। हमरे नैहरे से केहू रहा बा, झगड़ा करवाती है, तै बता पहले। हमरे नैहरे से केहू रहा बा। ई तै आज बुढ़िया तै झगड़ा करवावत है। तै झगड़ा, ये करे चलते कुल होत बा, ई बुढ़िया के चलते। एके हम बहुत सही समझत रहे, अम्मा कुछ खिया पिया देते, बुढ़िया लेकिन कमजोर बा, जौन चाहे जौन डांट डपट के कहिले, और जौन कहत बा सही कहत बा। कमजोर ना बा। एके पुरनिया, एके लड़िका, सही कहत कुल बात। कमजोर ना बा। ई नहीं, बहुत चुगलखोर मेहरारू गाँव के है। जहाँ बहिनी चार मेहरारू हुआँ जुट जाथिन, हम ऐसा हमारे लोग चार मेहरारू नहीं ना है, तू 36 जने के बैठाए, जौन तू बिहार और बतिया सबकर करत हो, चुगलखोरी ना है, नहीं? वो तो बड़ी अच्छी अच्छी बात है, ज्ञान के बात बतिया हो तू तो हम लोग। भाई, ज्ञान की बात बतिया। अरे जा, दिया, जा माई, और यही नानी के ना भगावा जल्दी से। अगर हमार देवरान होती ना, झोंटा उपार के मारी। झोंटा उपार के मारी। बताई, हम तो अपने देवरवा परेशान है। तू मामा हमार अरे तो देवरवा परेशान तो रहबे करबी, जब तो देवरवा इसमें मनता ही ना बा तोके तो, हम जब से आई है। हाँ, मनता ही ना बा। काहे ना राखे रहे ओके ने? तो रखबे। ऐसे देख ले बहिनी, ऐसे ही मनीमा लगावत है, ऐसे लंछन लगावत है। नाही, लंछन न लगाई, रखे ना रहू। के के रखे रहे? रखे ना रहू। के के रखे? कौन मामा कहत रहा रे? अच्छा, ये बतावा, तू कबो सुने ना रहू कि मतलब इनकर और हमरे जौन आदमी हैं, उनके बीच में कुछ रहा ना? रहा कि ना रहा? अरे भाई, लगाव लगावत रहा। हाँ, देखा, लगाव लगावत रहा। ई तो है, पूरा बने तो है, बाजारे जात, बाजारे कुल मंगावत रहा। अबे बुढ़िया हम देख, अबे हम तेरे घरे चली थे। तब भाई हम कहे हमारा आदमी बियाहवा में कहा बा कि हमरे पल्ले पैसवा कुछ ना बा। हाँ, पैसवा कुछ ना बा। हैं? तोरे घरे चली तो तोरे पतोही से कही थे। बियाह ना भरा, कम से कम घरे में जाके तू चुगली करे बिदा, जाके बिदा। ए रानी, हम जात ही, बड़ी हरामी बाटा हो, तो हम को गरीब रिश्तेदारी सुनवा देता हूँ। के? अरे बहिनी जा। ए, जा तो सीधे रास्ते चली जाऊ, टेढ़े मेढ़े मत जाऊ। और जा चुगलेपन छोड़ दे के उ सब कर, नहीं हम तो कुछ ना कहा था। तो जान लगा कि दुख जमाना के कुछ तो कह दे तो बहुत बुराई हो जाई तोरे संगे। हाँ, बहुत बुराई हो जाई, गोली मरवाई देबू तू। जा बहिनी, जा तू जा। अरे हम जा। अरे गोली हम काहे मरवाई, तो जमाना ना खुद मारी। जमाना खुद मारी। जा वहीं दा, जा पीछे से जा, आए रहे यहाँ झगड़ा लड़ावे। बहिनी, हम तो ना कर, हम तो बुढ़िया बुढ़िया बोल दे। हमें कौनो दिक्कत ना बा। और सिर्फ तू जौन बाहरी मेहरारू आवत हिन ने, उन्होंने बैठाई बंद कर दे और काम धंधा करा, तू बाहरे करा, हम अंदर करा, चाहे हम तो बाहरे करा। मतलब कि अपने देवरान जेठान केहू से बोली ना, मतलब कि हमरे लगे केहू ना आवे। अरे बोले, सबसे दुश्मन करे बोले, चुगलईपन करा तो बतावा, ये अम्मा झूठ बोलत है ना? अम्मा तो एकदम बेटवा के अपने कसम खाई है तू। के? तू अपने बेटवा कसम खा। बेटवा कसम हम कहाँ, हम अपने बेटवा कसम खाई? काहे ना खाब? हाँ? काहे ना खाब? बेटवा कसम खाई? हाँ, बेटा, अब काहे के? का मिर्ची लागत हो? बेटवा कसम खाई जा। काहे मिर्ची लागत हो? हाँ। हाँ? पैदा जहिया होई है ना, वहिया बेटवा कदर जान जाबी ते। तोरे कहे, हाँ, ना हाँ। हाँ, होई ना कहियो हमरे, होई ना कहियो। हाँ, हो आई, पता चली। नहीं, नहीं, होई ना। हाँ। ते तो पहले होवाई नहीं। इतना दिन आए होई गया भाई, आपको भरा ना है ना, नहीं। पता चल जाई। होई। हाँ, पता चल, थोड़े सहारे होई ना, जैसे कहा थे, तही देबी हम मैं। हाँ, हमें का देबी? हाँ। जेकर कर्तव्य जैसा रही, ओके ऐसे भगवान देइहैं। कर्तव्य ऐसा रही, कर्तव्य तो तोरे इतना खराब बा कि जान ले तो दूसरे के मेहरारू बैठा, बैठा के अपने घरे के घर गोड़ ना होते। का दूसरे के मेहरारू है रे ऊ? और का? हाँ? वो हमरे अरे, तू हमार बहिन है, हमार सहेली है, हमार सखी है। तोहार बहिन, तोहार सहेली, तोहार सखी कुल हो सकत है, ठीक बा? लेकिन एक बात बताई तो है, जौन अबहीं ना आ रही है ने, वो मम्मीवा जानत है कि केकरे संगे बतियात है, टकला के मास्टर हो, वो संगे बैठा थे जाके। के? और रेस्टोरेंट में जाते हो, तुम्हें पता हो कौन? अरे लाग के जाए, उसका हमसे क्या मतलब है? बढ़िया है, लगाव लगावे। लगाव लगावे। हाँ, ऐसे सब मेहरारू घरे बैठे हो, कुल ए पूरा हमार बात ध्यान से सुन लू। ई जो चुगलाई फुगलाई करे खोवा, तो हमरे घरे मत आवा करा तू। बताइ देते, तोहे पता न कहाँ से हमार अकिल जर गई, तोहे बलाई। ए अम्मा, तू आवा करा, तू आवा करा, तो खाना पाना दानी हम कुल देब। बहिनी न देई। नहीं, हम देब ना, तू आवा करा। चल, तोहरे घरे आई बहिनी। हाँ। आई जाओ, तोहार गोड़ तोड़ देब हम, आऊ तू। तू आइबू ना? ए, अरे, हमार पतोहिया, तोहार बची जाबू तू? हाँ, तोहार पतोहिया। हमार गोड़वा से बची, तोहार पतोहिया बनाई लू है। तू खाए पिए में बहुत तेज हऊ। तब का? सोचे तो होबू कि रिकोच उकोच बनत होई, चलत होई, उन्हें बनाए होई है। खाई ले, जा खाई ले, पतिया खाई लू है रुइया के। ये जे लिया का जाई? हाँ। अब भाई नहीं जाती ना घरे। खाई ले बुढ़िया की ऐसे, नहीं तो पे करे घर लिया जा, भतवा चला तू घरे काम धंधा करे, अब ऐसा पतोहिया जिए ना कहीं है। घरे बैठा तू। हाँ, दूसरे घरे बढ़िया है।